काऊ कहा थू? मेरे पास पैसा कमी है? अरे पैसा बदनाम है, फूफा बहुत है। ओ सॉरी, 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 पैसा बहुत है और फूफा बदमाश है। हैं? गोंडा चलबो? अरे गोंडा छोड़ो यार, गोंडा के साथ साथ तुम्हें लखनऊ घुमाई दी, लुलु मॉल। अरे बाप रे! हाँ, तेरी गांड मरी है, गांड मरी, तेरी गांड मरी, तेरी गांड मरी। बताओ ना, तहार बताइए, चलो। तहार तो आज बोटी काटब। बैठाओ। चश्मा निकाल रे। निहुर। कट्टा निकाल। कनपटी पे लगावा करे। चल बे, जौन जौन हो सब निकाल। अरे का लंड निकाली, जवन रहा जवन रस्ते में निकाल लियो। का निकालेन बे हम? जब कुछ रहबे नहीं के तो का निकलबो? हमें लाओ कट्टा। चश्मा लगाओ। देख ले बेटा, घोड़ा बहुत खराब आदमी खाते हैं भाई। जौन होए सब निकाल दे नीचे से ऊपर तक। अरे ये तो कवन मियाँ निकाल लिया नहीं, हथवा बांधे हुआ नहीं, पूरा बांधे खोल हुए। यार, खोल, खोल। और खोल ले हाल। अरे रुक, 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 रुक। हाँ। कहाँ धरे हो तू, बताओ, हम खुद यार, जेबिया में धरा है। निकाल। निकाली था हुजूर। यार मोबाइल निकली है। करना है मोबाइल, मोबाइल। चांदी की अंगूठी। अरे, अरे भैया, मेहरवा तीसरा मार। ए, चुप, खड़ा रहो चुपचाप। ले मालिक, तू पहन लो। ये घड़ियो तो है भैया, डायमंड वाली। अरे सारे, दूसरे की मंगनी हुए घड़िया भैया। ये हम निकाल चाहे निकाल ले। उसका तो छोड़ दो यार। ना। निकाल छोटे। अरे यार, रहा है भैया, मंगनी हो यार वो। ना ही रहा दो ना। अरे यार। लगाया होगा। हट। मार खटवा टूट जाए। ये निकल गई। अभी मैं कैसे पकड़ दे? हट। हम रख लिया। कट्टा पकड़। गरीब आदमी के मदद कर दियो। अरे यार, या कुछ देखो का हुआ, घड़ी हराम वाली पाई पहिने बाहर देखो। तू ही कब भाई? अब बोलो का? एकदम फकीर देखा तो हराम वाली पहिने के बाद। फकीर है तो फकीर ना दिखाई। तू भोंहड़िया ले बोल दे, वो तनका दाग दे मारो। मार बे। मालिक का साले। उठा दिया जाए। मार। बस रह जाए तो मर जाई। मर जाए तो और ना। अब अपने बप्पा का नंबर बताओ। अरे बाप रे। बताओ जल्दी। भैया, जब तू लिहा हो तो नंबरवा कहाँ बताई हम? तुम नंबरवा मुझे नहीं ना याद है। अरे तो का खोलबा हो? खोल ले। लाग ना, ओए, ओए, और कहना खोलो, भाग जाई साले, इनके मार डाल। हाँ, वो हम ना मिल बे रही। चलो, खोलो दे। अरे लकवा तो हमारे अटोल की, तो सब लकवा जानत हो। तो लकवा बताई, बोलो मुँह से। लकवा बताऊ। लाओ खोली, नीचे लेके आओ। ले। देखिए रे, दरोगा लगे ना फोन मिलाई दे। हाँ भाई, बहुत होशियार है। खोल ना लकवा। मिला उनके पप्पा लगे फोन। अरे मालिक, तू मिला, हम अनपढ़ है। नंबर बताओ। जाओ। बताओ। वहीं लिखा हुआ है यार, अब्बा। बता, नंबर बताओ अब्बा ना। अब्बा कौन में लिखा जाता? नहीं जाना तुझे? नहीं ना। लाओ, नंबर बताओ। मिला दिया, लाओ। सब लड़चटे हो, हियाँ ला मोबाइलिया दिया, बाऊ। नंबर बताओ। हो, हो, लड़चट यार। अरे नंबर लिखो, बताओ। अच्छा लिखो। बताओ। 98। 9 कौन है तुमसे? ऐसे, ऐसे। गया है तो ना हो? हाँ, ये है। ये तो देखिए। हाँ, या, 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 अब्बा लिखा है, या, ऊपर आले में। तू हो अद्दा मन पड़ा है, लागा। मतलब लाग गया। हाँ, लाग गया। आपके पास कॉल करने के लिए कोई वैध रिचार्ज प्लान नहीं है। कृपया अरे, ये तो रिचार्ज ही खत्म है। ये तो हम का करी यार, जानत हो यार, गरीब दुखिया आदमी है। रिचार्जवा करा के लगाई गरीब हो तब 20-22 हजार रुपये मोबाइल चलावत हो। अरे हियाँ जे फकीर मांगत हैं, जाए जाए घरे। मैं रोल्स रॉयल से चलत है, हम तो खैर 25-22 हजार के मोबाइलिए खाली लिहा हन। तो तोहरे रोल्स रॉयल होई? हुआ तब तो हियाँ अगवा हम गिड़गिड़ाते हैं, अब तक पियल पाल चला जाते हैं। हम्मे पहले एक हाथ मार। ए, कट्टा बस ना मारो। कट्टो ना मारो, नहीं तो मर जाई, वहाँ ना मिली। मारो। बस, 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 रहा दो। तू मारी ना पाइबो, कोनो फायदा नहीं, रहा दो। तहार दूनन के ये हमें गांड फारा भाई। हड्डे खट्टी से उनका मशीन बुलावे के पड़ी। अच्छा। गड़िया फारबो तो कहाँ भागबे? हम वही तो कही सर, गड़िया फारे के बाद तो तुमका मशीन बुलाइबे तो तू सब भाग। हम यही जंगल के ना राजा हैं। और जो जंगल के तू राजा हो ना, वही जंगल के हम शिकारी हैं। शिकारी से कुछ ना होई भाई। हाँ। इतना सैनिक है हमरे लगे। यहाँ लाओ, अच्छा, अपने दोस्तों लगे मिलाई, वो हमें छोड़ावे, मोबाइल यहाँ लाओ। ए, मान तो रिचार्ज भी ना है। आपन मोबाइल दियो। हमरे मोबाइल कहाँ है? हैं? हमरे मोबाइल कहाँ है? तब को मेरे दोस्तों का बराबर आई। ओका तो हम नहीं। सबसे पहले कहाँ लेकर दिखाते नहीं सार, पता नहीं कहाँ चला गया। वो घूमत फिर कहाँ सार, पता नहीं दिखाते नहीं कहाँ चला गया सार। बगिया में रहा तो हमें छेड़त रहा। बांध आवा कुछ सारे भिड़के मारत हैं। देख के हुए देखी तो सारे का। ओए, रुक, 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 रुक। का बा? तू के हो? उनका दोस्त हुई। का करे आए हो हियाँ? मैं छुड़ावे आए। गिरफ्तार करो इन्हें, जल्दी गिरफ्तार करो। बैठ, बैठ, बैठ। बैठ। नहीं मार दिया, कष्ट ही मर गया, वो तो बैठ जा। मोड़ ऊपर कर। ए, अगर वका कुछ होइगा ना, तो हर एक घर का शमशान बनाई दियब। तो ढेर फैले लायो। फैले ना आए। अब बहिन मार दियब, और हड्डी मगर ऊपर अगर तनको भर खरोच आए गए, तो हर एक घर में यहाँ लाश मिली खाली। अरे कट्टा पकड़ के ऊपर आता। का बे, का गुंडा बना है? तो मार दे भी, छितरा जा। थोड़ा पीछे होई के बात करो। का उखाड़ लेबो हमार? गुंडा होबो तो अपने घर का है। दोस्तों हमारा हमें छुड़ावा आवा है। घर का ही ना है, हाँ। जंगल के गुंडा होई। पहले तू बोले सीखो, थोड़ा पीछे के बोलो। अरे लाले, तुमका ना हिन काट के खाई जाब। सुनो, दोनों जन का हिन देब काट के फेंक। ए, और कौन रंग में दोस्त छोड़ो? चल खोल बे का। वो हथवा तोहार दादा खोले ही हैं। खोले हो। अब बताओ का खात रहो? जा देखो ले बाद में हियाँ रंगदारी हाँकत। ए, ओका छोड़े कला पेट। अच्छा मालिक। ये ज्यादा फैलेला। झुक, झुक, झुक मालिक के सामने, झुक। तू का लाड़ चाटत हो? झुक। झुक मालिक के सामने तुम। अब बताओ का बोलत रहे हो? अच्छा, ये बताओ तुम्हें चाही का? हमें पैसा चाहिए। पैसा? कै रुपया चाही यार? हमार बाप विधायक है गौवा के। अबहीं तक तो गरीब रहे हो तू। तै बता रहे तोर बाप कहाँ है? मेरा बाप कलेक्टर है। कलेक्टर है? हाँ। तब चप्पल में ही घूमत हो। चप्पल ना देखो। अबहीं भर तो हम 300 में मान जाते हैं। 100-100 तीनों जन के दिहाड़ी लाग जात। हाँ। अब तुम सब 10 लाख रुपया दियो। अरे बाप रे। बाप रे दादा। भैया। का भबे, देबे कि ना देबे? अगर हम दोनों मिला गड़ियों में रहबे आए तो 10 लाख कबो ना लाई पाइबे। अबे अब का करी तहार सब, बताओ। तो भैया करबो का? हमें दोनों मार दो, मर जाई। अब और कोनो ऑप्शन ही ना है। ला बे कट्टा दे। ले मालिक। खड़ा हो बे, खड़ा हो। तहार सबके बहुत नखड़ा होइगा। शुरुआत में गरीब बन्यो, फिर अमीर बन्यो, फिर गरीब होइ गयो। अब तो तुमका सबका ऊपर जाके, ऊपर जाके तो धन दौलत कमाई गयो। यहाँ गरीब जय उत्तर प्रदेश। जय उत्तर प्रदेश।